राम राम राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लानी हमारी, जिम दसनन महु जीभ विचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाही, प्रीति न पद सरोज मन माही। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीना, तौ तुम मोहि दरस हठ दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। आंजेहि जो नाम हमारा, तहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुनवाता, जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलु पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहु विधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, "अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया?" लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, "अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण।" और जैसे वृंदावन में लोग कहते हैं, "राधे राधे", तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहौं कृपा बालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहिं सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। आंजेहि जो नाम हमारा, तहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी बिसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुबिधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुत तात रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवाँ, बन असोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, विचार करो का भाई। जेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बघावा। निज पद नयन दिए मन, रावण कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देख जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बघावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करव पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाई। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। राम आयुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जब विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करियो कृपा बाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नाम जो नाम हमारा, तिहि बिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। देखे जहाँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ मन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। देहि। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहुँ कि नलिनी करई विकासा। अस मन समुझ कहत जानकी, धरहिं सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बयरेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। राम आयुध अंकित गृह, शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ, देखि हरषित कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है हमारा जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा बाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहि संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विसारी, तिरहित काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए, आप मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। देखे जहाँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करइ विचार करउ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारी बहु गीत गावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करइ विचार करउ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करउ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कही जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख भए। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम। जवानी में ना राम नाम लीनो, मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लानी हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी, तात कबहु मोहि जानी अनाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाही, प्रीति न पद सरोज मन माही। अब मोहि भाव रोष हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीना, तौ तुम मोहि दरस हठ दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। आंजेहि जो नाम हमारा, तिहि नित ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक, बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता। देखे चाहु जान की माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप भयो पुनि तहवाँ, बन अशोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारी बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहु विधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नजीक बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निसिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाम। सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा, करियो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाही, प्रीति न पद सरोज मन माही। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीना, तो तुम मोहि दरस हठ दीना। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, सदा सेवक पर प्रीति। कहउँ कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधिहीना। जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलु पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी लीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय भाई, करै विचार करो का भाई। जेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बघावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बघावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जब विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहो निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा, करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भर बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन बाता। देखी चाहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयो पुनि तहवा, बरन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख का द्योत प्रकाशा, कबहुँ कि नलिनी करई विकासा। अस मन समुझ कहत जानकी, धरहिं सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महुँ न दीख बहिरेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषित अभिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए, आप मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, सब हनुमंत कहा सुनवाता। देखे जहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। रहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बन अशोक सीधा रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारी बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहाँ तहाँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेहि, मंदिर महु न दीख भए केहि। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है हमारा जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम। भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लाहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भाव रोष हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहि संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा EMI, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता। जेहि विधि हम जान तिनकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप गयो पुनि तहवाँ, बन अशोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीति जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण गहिणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारी बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयो दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निसिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त है तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं मैं जानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। आंजेहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी बिसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुबिधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भाता। देखे चाहु जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवाँ, बन असोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम। बल्लभ महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। जेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बघावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहुँ कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम, राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महुँ न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम ना ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं, मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप, नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहो निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। अगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करियो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन बाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। नहि कोई रोग भयो पुनि तहमा, बरन असोक सीता रह जहमा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारि बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बनावा। बहुविध खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौं पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कह द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। शठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लाहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नामे जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, पिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भाता। देखे जहाँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप भयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम मैंने भरे जवानी में ना राम नाम लीनो, मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता। देखे जाहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। रहि सोई रूप गयउ पुनि तहवाँ, बन अशोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारी बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच भए। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निसिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। जेहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोहि सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहौं कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहिं सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेहि जो नाम हमारा, तिहि नित ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक, बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा EMI, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुनवाता, देवी कहूँ जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय कर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। कर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बयनेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम ना ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं, मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। तेहि सन हठ मरि हौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करियो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भर बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विस्तारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी लीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बनावा। बहुविध खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौं पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानि लेहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिर हित काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन बाता। देखी कहूँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बरन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम राम, राजा राम, राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहाँ तहाँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सैन किए देखा कपि तेहि, मंदिर महु नगीच भए गेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम आयुध अंकित गृह, शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ, देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। जय जय राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भव भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक परप्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नामे यही जो नाम हमारा, तिहि बिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, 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 नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, सिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, अब जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, सब हनुमंत कहा सुनवाता। देखे जहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलु पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारी बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहु विधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच भए तेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तह भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर कर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। जेहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर शरण बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण धाम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लाहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा बालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहिं सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, "अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है।" तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, "अरे नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता।" कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी बिसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक, बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा EMI, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। देवी कहूँ जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप गयो पुनि तहवा, बन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम। धर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। जेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। धर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयो दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं, मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहो निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, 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 नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भर बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विध कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, सब हनुमंत कहा सुनवाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवाँ, बन अशोक सीता रह जहवाँ। देखि मनहि महुँ कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौं पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम ना ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाए, विप्र कहौं निज कथा बुझाए। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी। आदि, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए, कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानिहि जो नाम हमारा, तहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत कसहु अस स्वामी बिसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बरन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन्ह प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु गीत बगावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम। बोलो राम सिया राम, राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेहि, मंदिर महुँ न दीख बहिरेहि। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कबिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना, जरा खुले हाथ उठा के ताली बजा के राम राम करके बताइए। राम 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 राम, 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 राम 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 राम। जय जय। राम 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 राम, राम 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 राम, राम राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहि संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नाथ यही जो नाम हमारा, तिहि बिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी बिसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि बिधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुबिधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए अब जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन बाता। देखे जहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारी बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहु विधि खल सीतहि समझावा, सावधान भई भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयो दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम, जय राम, जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर कर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है हमारा जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहौं कृपा बाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्वाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भ्राता। देखे चाहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप गयउ पुनि तहवा, बन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, करइ विचार करो का भाई। जेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु की बगावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करइ विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करउ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करइ विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहिं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहिं मोही, अधम निलज्ज लाज नहिं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जब विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहौं कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। तब मोहि भाव रोष हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, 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 नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं, विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। रहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जब बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौं पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, तुमहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ गिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हमारा जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, राम सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भर बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप भयो पुनि तहवा, बरन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृन घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम राम, बोलो राम सिया राम, राजा राम, राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महुँ न दीख बहिरेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। भाई का नाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर करन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करियो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नाम जो नाम हमारा, तहि बिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, अब जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन बाता। देखे जहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन्ह प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नारि बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, कल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तर्क करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लाहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भालु कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुण, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भ्राता। देखे कहूँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, विचार करो का भाई। जेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, रामपद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई विचार करो का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कह रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करो पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ गिणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच भए। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तह भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहाँ देखि हरषित कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जब विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहो निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण ग्राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भाव रोष हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस घट दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, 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 नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं, विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनो, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भर बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्वाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा EMI, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता हरही, तब हनुमंत कहा सुन भ्राता। जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। रहि सोई रूप गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे वीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु कीनी बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सनेही। सुन दसमुख का द्योति प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझ कहत जानकी, धरहिं सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रति कर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बयनेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। आंजनेय जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए, आप मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइँ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, सब हनुमंत कहा सुनवाता। जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिर माही, अति विचित्र कहि जात सुनाई। शयन किए देखा कपि तेहि मंदिर, महुँ न दीख बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण, और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ मरिहौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाए, विप्र कहो निज कथा बुझाए। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करियो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। नामे जो नाम हमारा, तहि बिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भाता। देखे जहाँ जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक बेनी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु कीनी बघावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ मन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहुँ कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयौ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। शयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नजीक बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषि कपिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं। तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा, करिहु कृपा बाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, सदा सेवक। सुख परतीती। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन, भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। देखे जहाँ जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी लीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करइ विचार करव का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु की बघावा। निज पद नयन दिए मन, राम पद परम दुखी भा पवन सुता, देखि जानकी री। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई विचार करव का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करव पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियाय। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ गिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नजीक बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषित कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सावरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सावरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परि हौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। की तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। की तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहौं कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर कीन्ही। भासु निर्गुण भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्वाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता हरही, सब हनुमंत कहा सुन भ्राता। जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। रहि सोई लोक गयउ पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करइ विचार करव का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु की बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करइ विचार करव का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करव पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण घर ओट कहत भय धीर, सुमिरि अवधपति परम सनेही। देहि। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझ कहत जानकी, करहिं सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, सुनहु दशरथ अजिर बिहारी। आपहि सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला दीख सियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नजीक बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहौं पहिचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयो मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। पीछे वाले जरा हाथ हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गाव। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सुनहु पवन सुत लाहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानि अनाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भाव रोष हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानि लेई जो नाम हमारा, तिहि निरताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी विस्तारी, फिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए, आप मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुनवाता। कहूँ जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन अशोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे भीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक वेणी, जस बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृण धरि ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहु कि नलिनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिर गजानन मंदिर माही, अति विचित्र कही जात सुनाही। शयन किए देखा कपि तेहि मंदिर, महुँ न दीख बयदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कबिराय। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करै कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए। हेलो, फोन उठाने के टाइम ना ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं, तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहचानी, साधु ते होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तहँ आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत लहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भालकुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विधि हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दसरथ अजिर बिहारी। जानत हो अस स्वामी बिसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि बिधि कहत राम गुन ग्रामा, पावा अनिर्बाच बिश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुबिधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भ्राता, जानकी माता। जुगुति विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई लोक गयो पुनि तहवा, बन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। त्रिस तन सीस जटा एक बेनी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु किए बघावा। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविधि खल सीतहि समुझावा, साम दान भय भीत दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौ पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृन घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योत प्रकाशा, कबहुँ कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर मान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, राम ही भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि असि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देख जहँ तहँ अगणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न दीख बहिरेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरष कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, ये तो निशाचरों की नगरी है, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महुँ तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरि। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही है, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि संकट परि हौं पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठि तह आए। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहौं निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए ना। राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे? तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमिर गुण गाम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा, करिहौं कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति, करहिं सदा सदा सेवक परतीती। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानिहि जो नाम हमारा, तिहि दिन काहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते हैं, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा। आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु मो पर रघुबीर, कीन्ही कृपा सुमिर गुन भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, फिरहिं ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनीर बाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहाँ पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही। तब हनुमंत कहा सुन भाता, देखी चाहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बरन असोक सीता रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जत बिहरै रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लीन। परम दुखी भा पवन सुत, देखि जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। तर पल्लव महुँ रहा लुकाई, करै विचार करौ का भाई। तेहि अवसर रावण तहँ आवा, संग नारि बहु गीत गावा। निज पद नयन दिए मन, कमल लीन परम दुखी पवन सुता, देख जानकी दीन। बोलो राम सिया राम, जय जय राम। राम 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 राम, बोलो राम सिया राम, जय जय राम। तरु पल्लव महु रहा लुकाई, करई विचार करौं का भाई, तेहि अवसर रावण तह आवा, संग नार बहु किए बधावा। बहुविध खल सीतहि समुझावा, साम दान भय भेद दिखावा। कहि रावण सुन सुमुख सयानी, मंदोदरी आदि सब रानी। तव अनुचरी करौं पन मोरा, एक बार बिलोक मम ओरा। तृन घर ओट कहत बैदेही, सुमिरि अवधपति परम सनेही। सुन दसमुख कै द्योति प्रकाशा, कबहु कि नलनी करई विकासा। अस मन समुझि कहत जानकी, खल सुधि नहीं रघुबीर बान की। सठ सूने हरिया नहीं मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोहे। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। आप ही सुनि खद्योत सम, रामहि भानु समान। परुष वचन सुनि काढ़ि रसि, बोला अति खिसियान। बोलो राम सिया राम, जय जय राम राजा राम। बोलो राम सिया राम, राजा राम। अति लघु रूप धर्यो हनुमाना, बैठा नगर सुमिरि भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहँ तहँ अगिणित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु नगीच बैदेही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। राम आयुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसिका वृंत तहँ देखि हरषित कपिराय। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। फिर हनुमान जी महाराज सोचते हैं, अरे, तो निशाचरों की नगरी, यहाँ हमारे राम का भक्त कौन आ गया? लंका निशिचर निकर निवासा, इहाँ कहाँ सज्जन कर बासा। मन महु तरक करे कपि लागा, तेहि समय विभीषण जागा। राम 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 राम। अपने आप देखते होंगे कि जैसे आप राम जी के भक्त हैं तो क्या कहते हैं? जय श्री राम। कोई महादेव का भक्त है तो क्या कहता है? हर हर महादेव। या कोई कहते हैं कि महादेव। कोई माता जी के भक्त हैं तो क्या कहेंगे? जय माता दी। बोलिए, हेलो, फोन उठाने के टाइम में ऐसे बोलते हैं, जय माता दी। बोलिए, बोल हरी। एक महाराज जी मुझे मिले, वो नारायण नारायण कहते थे ना, तो जब उनका नारायण नारायण मैं सुनता था ना, तो उनका नाम ही संजय सांवरिया है। हाँ महाराज जी, उनका नाम ही संजय सांवरिया है, पंडित जी हैं। तो वो जब भी, जैसे आपसे बात कर रहे हैं, अरे नारायण, बोलिए नारायण और नारायण, और जैसे वृंदावन में लोग कहते हैं राधे राधे, तो यहाँ विभीषण जी राम राम कहते हैं। मतलब जब कोई काम करना है, कुछ भी करना है, राम राम करते हैं, तो ये भक्तों की निशानी है कि कोई ना कोई नाम जप चलता है। और आपने सुना होगा कि नाम जप की महिमा कितनी है। तो वो नाम जप विभीषण जी करते हैं तो हनुमान जी को लगता है तो अब तो काम बनेगा अपना, अब यहाँ से पॉजिटिव मुझे वाइब्स आ रही हैं, मुझे पॉजिटिव सकारात्मक ऊर्जा आ रही है। तो कैसे कहते हैं? राम राम तिहि सुमिरन कीन्हा, हृदय हरष कपि सज्जन चीन्हा। एहि सन हठ परिहहु पहिचानी, साधु के होय न कारज हानि। विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तह आई। कहि प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहु निज कथा बुझाई। कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। कि तुम राम दीन अनुरागी, आयहु मोर सरन बड़ भागी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। पीछे वाले जरा हाथ उठा के दिखाइए। कहते हैं, मैं बताता हूं, जो राम नाम नहीं लेता, भैया रुकिए। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। मैं, वो तो अच्छा है कि मैं पिताजी के आशीर्वाद से राम नाम लेता हूँ, लेकिन मेरे कुछ दोस्त नहीं लेते हैं, उनको मैं समझाता हूँ। तो ये इनके लिए कहना है जो राम नाम नहीं लेता है। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो तैने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी। तो आप लोग राम नाम लेते हैं ना? जरा खुले हाथ उठा के, ताली बजा के, राम राम करके बताइए। राम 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 राम। राम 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 राम। जय जय। राम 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 राम। ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में, ना राम नाम लीनो मैंने भरे जवानी में। तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में, तू डूब के मर जा रे चुल्लू भर पानी में। आप लोग अच्छे हैं, ऐसे ऐसे बताते रहिए तो मुझे लगेगा कि नहीं नहीं, ये लोग अच्छे हैं, इनको जज नहीं करना है। क्या? देखो, कोई आपको, never judge book by cover। तो जब आप मुझे बताते रहेंगे तो मुझे लगेगा, नहीं भैया, ये लोग बड़े अच्छे लोग हैं, अच्छे श्रोता हैं, अच्छे भक्त हैं। तो कैसे हनुमान जी महाराज विभीषण जी को सारी कथा बताते हैं, अपना व्यथा बताते हैं कि भैया, मैं तो सीता मैया की खोज में आया हूँ, जरा कुछ महाराज कृपा कर दो। तो कैसे, तब हनुमंत कही सब राम कथा निज नावा, सुनत जुगल तन पुलक मन। मगन सुमिर गुण गावा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। सुनहु पवन सुत रहनि हमारी, जिम दसनन महु जीभ बिचारी। तात कबहु मोहि जानिय नाथा। करिहो कृपा भाल कुल नाथा। तामस तन कछु साधन नाहीं, प्रीति न पद सरोज मन माहीं। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। जब रघुबीर अनुग्रह कीन्हा, तौ तुम मोहि दरस हठ दीन्हा। सुनहु विभीषण प्रभु कै रीति। करहि सदा सेवक पर प्रीति। कहौं कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सबही विध हीना। जानि लेहि जो नाम हमारा, तिहि दिन ताहि न मिलहि आहारा। और हनुमान जी महाराज कहते रहे, अरे प्रभु, आपके तो बड़े भाग्य हैं, हम तो जात से बंदर, हमारा तो कोई नाम ले ले सुबह सुबह तो हमें भोजन नहीं मिलेगा, आपके तो बड़े भाव हैं, बड़ी कृपा है। तो हनुमान जी महाराज, विभीषण जी कहते हैं, अरे नहीं, नहीं, नहीं बाबा, अरे कहाँ प्रभु, तो मैं रावण का छोटा भाई हूँ, तो थोड़ा सा मुझे बचा, कुछ बोलते नहीं हैं, अन्यत्र कोई यहाँ भजन भाव नहीं कर सकता। कहते हैं कि मैं वो व्यक्ति हूँ जो 32 दांतों में जो जीभ होती है ना, कभी कट जाता है, हाँ? तो मैं ऐसे दांतों के बीच में ऐसी कोमल सी जीभ हूँ मैं, प्रभु की कृपा से भक्ति भाव भजन कर लेता हूँ। तो कैसे कहते हैं विभीषण जी, अस मैं अधम सखा सुनु, मो पर रघुबीर कीन्ही पासु निर्गुण भरि बिलोचन नीर। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। जानत हूँ अस स्वामी विसारी, सिरहि ते काहि न होहि दुखारी। एहि विधि कहत राम गुण ग्रामा, पावा अनिर्वाच विश्रामा। पुनि सब कथा विभीषण। अच्छा बताइए आप, मुझे लगता है कुछ लोगों को शायद नींद भी आ जाए यहां पर बैठे। क्यों? कारण पूछिए क्यों? वाई? कथा में नींद क्यों आती है? कथा का उल्टा करिए, थाक। बराबर? कथा का उल्टा क्या हुआ? थाक। जो आपकी थकान को मिटा दे वही है कथा। क्या है? क्या है? कथा। कहइ सुनहि बहुविधि सब संता, वही है कथा। और कथा में आने के बाद ना सारा ईएमआई, ये वो, आगे पीछे फ्लैट, ये सब कुछ भूल जाता है आदमी। यहाँ जो यहाँ इन्वॉल्व हो गया उसको आराम आ जाएगा, वो एकदम हील हो जाएगा। कहते हैं ना कि जब हम लोग मेट्रो में जाते हैं तो यहाँ से एंट्री मारे, वहां से बाहर निकले, तो जैसे यहाँ आए, जब यहाँ से निकलेंगे तो पॉजिटिविटी, सकारात्मक ऊर्जा लेके, भगवान की भक्ति लेके निकलेंगे। तो कैसे कहते हैं, पुनि सब कथा विभीषण कही, जेहि विधि जनक सुता तह रही, तब हनुमंत कहा सुन भ्राता। देखे जहु जानकी माता। जुगुत विभीषण सकल सुनाई, चलेउ पवन सुत बिदा कराई। कहि सोई रूप कयउ पुनि तहवा, बन अशोक सीधा रह जहवा। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे बीत जात निस जामा। तिस तन सीस जटा एक वेणी, जदपि हृदय रघुपति गुण श्रेणी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। निज पद नयन दिए मन, राम पद कमल लिहाई।